मालिक, क्या बात है। ओ हो हो हो। वाह, वाह। ओ हो हो। हम मोरी अरे मोरे रामा हो राम। बिरहा सुनने वाले श्रोता सज्जन, हाँ। आज ऐसी घटना यूट्यूब न्यूज़ चैनल और पत्रिका के माध्यम से देखने को मिला है। पूरे हिंदुस्तान ही नहीं, पूरे विश्व का कलेजा कंप गया इस दुर्घटना को देखते हुए। और इस दुर्घटने में हिंदुस्तान ही नहीं, हाँ। पूरे विश्व के कोने कोने तक ये आवाज पहुंचती है, चीख पुकार पहुंचती है। कवि जी ने भूमिका के लाइन में अपने दुख को बयां किया है। आखिरकार लोग भटकते रहते हैं एक अपना आशियाना बनाने के लिए। कवि ने चार लाइन, परम आदरणीय, परम सम्मानित गुरुदेव भगवान श्री राधे श्याम यादव जी ने भूमिका के लाइन में प्रकाश डाला है। वाह। कैसे बाबू? हाँ। आशियाना आशियाना बनाता कठिन श्रम लुटावा, कोने कोने से ला तिनका तिनका जुटा कर। वाह, वाह। भागता दौड़ता रात दिन एक कर, शांति मिलती नहीं रात निद्रा लुटा कर। कब कहाँ किस घड़ी बिखरेगी जिंदगी, क्या पता मिल भी सकता गज भर कफन। अंतिम दीदार परिजन करेंगे कि ना, या हो जाएगा सपना सारा दफन। कब कहाँ किस घड़ी बिखरेगी जिंदगी, अरे क्या पता मिल भी पाएगा गज भर कफन। अंतिम दीदार परिजन करेंगे कि ना, वाह, वाह। या हो जाएगा सपना सारा दफन। वाह, वाह। कवि जी ने लिखा, गजल के बानगी हो लाल, एक लाइन। वाह। वाह, वाह। कि जिंदगी में, कि जिंदगी में हजारों का मेला जुड़ा, हंस जब जब उड़ा तब अकेला उड़ा। मेला जुड़ा, हजारों का मेला जुड़ा, हंस जब जब उड़ा तब अकेला उड़ा, हंस जब जब। गीत से अच्छा कवि जी ने, हम गवैया बजवैया क एक साधन बा। कि हिंदुस्तान अर्थात दुनिया में कोई घटना होती है तो गीत के माध्यम से श्रद्धांजलि, उन मृतक परिवार के शोक में अपने गीत को भेजकर संवेदना प्रकट करते हैं। वाह। कहना है। वाह। ओहो। कब कहाँ कब कहाँ अंत है जिंदगी का सफर, कब कहाँ अंत है जिंदगी का सफर, जानता ना कोई, ना है कोई फिकर, जानता ना है कोई, ना कोई फिकर। कब कहाँ अंत है जिंदगी का सफर, जानता ना कोई है न कोई फिकर, जानता ना। कब कहाँ अंत है ना जिंदगी का सफर, जानता ना कोई है ना कोई फिकर। पल भर में क्या हो जाए, किसी को मालूम नहीं है। वाह। हमरे बिरहा के शुरुआत नजम के लाइन में हमरे कवि जी यहीं से संकेत करत हुवन। वाह। जिंदगी का यारो, जिंदगी का यारो ना कोई ठिकाना है, हादसा हो गया यह तो केवल बहाना है। अहमदाबाद हवाई अड्डा की कहानी है, अहमदाबाद हवाई अड्डा की कहानी है, जहाज उड़ गया लंदन की थी रवानी है। 12 जून गुरुवार 1:38 की बेला में यात्री बैठे विमान में मेला में। कैप्टन सुमित, वाह, वाह। कैप्टन सुमित 787 बोइंग को उड़ाए हैं। 2 मिनट बाद इंजन फेल जान पाए हैं। कैप्टन हादसा को भांप न घबराया है, कैप्टन हादसा को भांप न घबराया है, विमान की दिशा को तुरंत ही घुमाया है। सियासी जगह से विमान को हटाया है, सियासी जगह से विमान को हटाया है, बीजे मेडिकल कॉलेज हॉस्टल गिराया है। कहानी साफ साफ आप सब समझ लियन जा। बिरहा के मेन मूल कहानी होला। वाह। यदि कहानी अगर ना समझे में आवत बा, तो हमन के बिरहा गावल व्यर्थ हो जाई। वाह। अहमदाबाद, गुजरात, हाँ। गुजरात प्रांत में एक जिला आता है अहमदाबाद। वाह। अहमदाबाद हवाई अड्डे से एक विमान, जो कि हिंदुस्तान की धरती से ब्रिटिश इंग्लैंड लंदन की धरती पर जाने वाला था। वाह। 12 जून का वो दोपहर, वो दिन, 1 बज के 48 मिनट पर 242 यात्री जाकर उस विमान में बैठते हैं। 242 यात्रियों को लेकर जब विमान 1 बज के 48 मिनट पे उड़ान भरता है, 3 किलोमीटर रनवे पर रनिंग करके जब 3 किलोमीटर बाद जब वो हवा में उड़ना चालू करता है तो महज 2 मिनट बाद विमान की इंजन फेल हो जाता है। और विमान को उड़ा रहे कैप्टन सुमित विमान का, विमान नंबर 787, कैप्टन सुमित को जैसे ही भनक पड़ती है कि विमान का इंजन फेल हो चुका है, परेशान हो जाते हैं। यात्रियों की चीख पुकार उस विमान में तड़पने लगते हैं। जब विमान में यात्री तड़पने लगते हैं मेरे दोस्तों, कैप्टन सुमित तुरंत इमरजेंसी आपातकालीन सेवाओं का फोन करके आपातकालीन सेवाओं की मांग करते हैं और होता क्या है? वाह। मास्टर साहब धुन बजावत हुवन। ओहो। कौनो दुलही के दुलहा बम्बई शहर में जाके कमात बा, लेकिन आवे के नाम नहीं लेत बा उ। वाह। दुलही अपने पिया के वियोग में कहत बा, एक लाइन का कहे? एहो। गइला जब से बहरा याद आवे बार बार हो, चिरैया बन के उड़ गइला। गइला जब से बहरा याद आवे बार बार हो, चिरैया बन के उड़ गइला। सैया जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइला। राजा जी हाँ। जब कैप्टन सुमित को पता चलता है कि विमान का इंजन फेल हो चुका है, वाह, वाह। विमान की दिशा को तुरंत बदलकर उस जगह ले जाते हैं जहाँ पे व्यक्तियों की आबादी कम है। ओह। जाते कहाँ हैं लेकर? हाँ। गिराल विमान टूटल हॉस्टल दीवार हो, पुरजा छितराई गइले। के दीवार हो, पुरजा छितराई। गिराल विमान टूटल हॉस्टल के दीवार हो, पुरजा छितराई गइले। खूनवा फुहार हो, पुरजा छितराई गइले। खूनवा फुहार हो। विमान को ले जाकर कैप्टन सुमित मोड़ कर दाहिने एक हॉस्टल है। वाह। बच्चों का हॉस्टल है, बच्चे खाना खाने के लिए बैठे हैं, लंच टाइम है। ओह। होता क्या है? भइल छत बिहात सारे यात्री के शरीरिया। भइल छत बिहात सारे यात्री के शरीरिया। भइल छत बिहात सारे यात्री के शरीरिया। आवे पहचान नाही केकर कवन देहिया। आवे पहचान नाही केकर कवन देहिया। आवे पहचान नाही केकर कवन देहिया। पाँच मारे छात्र, 60 डॉक्टर होनहार हो, पुरजा छितराई गइले। पाँच मारे छात्र, 60 डॉक्टर होनहार हो, पुरजा छितराई गइले खूनवा फुहार हो, पुरजा छितराई गइले। कैप्टन सुमित जब उस विमान को हॉस्टल की तरफ मोड़ते हैं तो विमान 2 मिनट में महज क्रैश हो जाता है और जाता है हॉस्टल की दीवार से टकराकर छत से। विमान में भीषण हादसा होता है। ओहो। जब विमान में भीषण हादसा होता है मेरे दोस्त, उस समय हॉस्टल के पांच बच्चे कहीं निकले हुए थे और उसी के चपेट में आकर पांच बच्चों की जान चली जाती है। बगल में मेडिकल कॉलेज है, एमबीबीएस डॉक्टरों का कॉलेज है। उस कॉलेज के 60 होनहार डॉक्टर, अच्छे से अच्छे डॉक्टरों ने अपनी जान की आहुति दे दी। ऐसा नहीं होना था मालिक। आज पूरे हिंदुस्तान ही नहीं, पूरे विश्व की आंखें नम हैं। वाह। कहना है, गीत बदल गई लाल। वाह। पिया परदेस गइले तार लागे टोपिया में। लेकिन जब वो विमान जाकर हॉस्टल की दीवार से टकराता है, मेरे साथियों, उस विमान में 242 यात्री सवार थे। 242 यात्री सवार थे उस विमान में। उस समय का माहौल कैसे है जब विमान में विस्फोट होता है तब? गइल छितराई ना। गइल छितराई ना चिन्हाई कउनो लसिया हो। अंग अंग काटल लाश लागे जैसे मासिया हो। अंग अंग काटल लाश लागे जैसे मासिया हो। गइल छितराय ना चिन्हाय कउनो लसिया हो। प्रांत गुजरात बनासकांठा गाँव थरावा हो। कमलेश भाई धापू बेन पत्नी नाव हो। 4 माह शादी बीतल रहले जीवन साथिया हो। 4 माह शादी बीतल रहले जीवन साथिया हो। गइल छितराई ना चिन्हाय कवनो लसिया हो। जब विमान चपेट में आकर मेरे साथियों, जब हादसा, इतना बड़ा हादसा होता है, उस विमान में बैठे गुजरात प्रांत के बनासकांठा गांव थराव के रहने वाले कमलेश भाई और उनकी पत्नी धापू बेन, वाह, वाह। दोनों उस विमान में बैठे हुए थे। हाँ। और ये बिरहा जब पेपर पत्रिका के माध्यम से जब पता चलता है, तो कवि जी ने खोज कर, चूंकि 242 यात्रियों का नाम और पता ढूंढने में काफी तकलीफ होती, कवि जी ने गुजरात प्रांत के बनासकांठा के रहने वाले, वाह। थराव गांव के रहने वाले कमलेश भाई और धापू बेन दोनों लोग उस विमान में जब बैठे थे और विमान जब हादसा हुआ मेरे साथियों, तो होता क्या है? वाह। 4 महीने पहले कमलेश भाई और धापू बेन की शादी हुई थी। वाह। वाह, वाह। 4 महीने बाद कमलेश लंदन में रहता है और जॉब किया करता है। 4 महीने बाद जब दोनों पति और पत्नी जब लंदन जाना चाहते हैं तो होता क्या है, टेरी के भाव में कहना है। वाह। अरे मोरे राम, जीवन से जीवन डोरी कट गई। अरे मोरे राम, जीवन से जीवन डोरी कट गई। घटना भई भयावह, चीख मची चौओरी, अरे हो ओरी, अरे हो ओरी। जीवन से जीवन डोरी कट गई। वाह। दुर्घटना भई भयावह, चीख मची चहुओरी। ओहो। आय हाय हाय। विमान जब क्रैश होता है मेरे साथियों, 242 यात्रियों की निर्मम मौत, जैसे आग लग जाए और आग में लोग या कोई जल के राख हो जाए, वैसे ही लोगों की दशा हो गई। और पूरे गुजरात ही नहीं, पूरे हिंदुस्तान में तबाही का मंजर देखने को मिल गया। वाह, वाह। कि गिरल विमान भगदड़ मची चहु ओरिया हो। कमलेश साथे धापू बेन हो दुलहिया। 4 माह शादी बीतल, जात रहले लंदन दोनों। गइले छितराई, छिटी गइली शरीरिया। कोमी व्यास डॉक्टर रहली पेसिटिक अस्पतलिया हो। पति थे प्रतीक डॉक्टर, छिटी गइली देहिया। टुकड़ा टुकड़ा लसिया के कि मांस बानी फैली गइली। अरे पैर कटल कट के पिसाई गइल देहिया। साथियों, कमलेश और धापू बेन दोनों पति पत्नी का शरीर एकदम जैसे कट के पूरा पिस गया है एकदम। लोग पहचान नहीं पा रहे हैं। वाह। कोमी व्यास नाम की एक डॉक्टर साहिबा, जो कि राजस्थान में जयपुर में डॉक्टर हैं, पेस्टिक हॉस्पिटल जयपुर में है। वाह। और उनके पति प्रतीक, डॉक्टर प्रतीक जी, दोनों उस विमान में बैठे हैं, दोनों छटपटा रहे हैं, शरीर में आग लगी है, एकदम धू धू करके बर रहे, पूरे शरीर में आग जलना चालू हो जाती है। तो होता क्या है मेरे बाबू, बाबा। गीत बदल गई है। हाँ। वाह। आज के 40 साल, 50 साल पहले वाली गीत बा ई। ओहो। कैसे? हाँ। माई कहै कि बेटी, माई कहै कि बेटी, नियरा बियाह बई हो, बपई कहै बड़ी दूर जी। पूरे हिंदुस्तान में जब विमान क्रैश का जब समाचार फैलता है, न्यूज़ के माध्यम से, पेपर पत्रिका के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से, जिन परिजनों के घर के लड़के या लड़कियां या घर का कोई भी सदस्य जो लंदन जा रहा होता है, घर में मातम जैसा छा जाता है। लोग फोन मिलाना चालू कर देते हैं, परेशान हो जाते हैं और कहते हैं क्या? वाह। भारी भयावह मंजर, भारी भयावह मंजर। वाह। भारी भयावह मंजर देखले देखाला हो। भारी भयावह मंजर देखले देखाला हो। लसिया के लागल अम्बार हो। किसी की लाश जल रही है, किसी की लाश पिस गई है, किसी का पैर अलग पड़ा हुआ है, किसी का सर अलग पड़ा हुआ है। लोग देखते हैं साथियों, तो लोगों के आंखों से पानी आ जाता है। वाह, वाह। 241 घरों की जिंदगी पल भर में मालिक आपने क्या कर दिया? कहना है। वाह। पाई खबरिया परिजन खोजे बवरिया हो, पाई खबरिया परिजन खोजे बवरिया हो, दिनवई में लागेला अन्हार जी। पूरे परिवार, जिसके जिसके परिवार के सदस्य उस विमान में बैठे हैं, साथियों, घर पे जब महज 2 ही मिनट में जब खबर पहुंचना चालू हो जाती है, सोशल मीडिया के माध्यम से परिवार में अफरा तफरी मच जाती है। परिवार में अफरा तफरी मचती है, किसी का बेटा गया है, किसी की बहन गई है और किसी का पिता गया है। कहना है, पहपट की लाइन में कवि ने संकेत दिया है। वाह। अरे नाही कौनो जिंदगी के ठेकाना माना हे भैया। अरे नाही कौनो जिंदगी के ठेकाना माना हे भैया। करा न कौनो धन वैभव अभिमाना माना हे भैया। 169 विमान अंदर रहले भारतवासी हो। और 15 यात्री ब्रिटिश देश के रहले वे निवासी हो। अरे सात के रहल पुर्तगाल मकाना माना ये भैया, एक कनाडा यात्री का ठेकाना माना ये भैया। साथियों, हिंदुस्तान से लंदन जा रहे ब्रिटिश इंग्लैंड को जाने वाले विमान में 242 यात्री सवार थे। जिसमें से बताया गया, जितनी सूचना, जितनी जानकारी कवि जी को मिली है, 169 विमान के अंदर हिंदुस्तानी बैठे थे और 15 यात्री इंग्लैंड यानी ब्रिटिश देश के थे, सात यात्री पुर्तगाल के निवासी थे। वाह। और एक कनाडा का रहने वाला था। वाह। साथियों, बताया जाता है कि जिंदगी में पल भर में क्या हो जाए, किसी को कोई मालूम नहीं है। वाह, वाह। कोई ईयरफोन लगाकर गाना सुन रहा है, कोई उस विमान में नींद में है, कोई बातें चीतें कर रहा है, लेकिन पल भर में मालिक का ऐसा खेला कि वाह। 241 घरों की जिंदगी उजड़ गई। ओह। आल्हा के लाइन में संकेत है बाबू। वाह। कि जिंदगी के नाही कौनो, अरे जिंदगी के नाही कौनो ठौर ठिकाना भैया। आंधी और तूफान झोंका देई हो उजार। केहू जात रहले छुट्टी काटी घरवा से पंचो। केहू जात रहले करे नौकरी रोजगार, केहू केहू जात रहले मिले लड़का परिजन से भैया। सबही के सपना घटना दिहलस संहार। पूर्व मुख्यमंत्री रहले विजय रूपानी भैया। मृत्यु भइला उनकर घरवा भय अन्हार। रहले सौभाग्यशाली विश्वास कुमार ये बाबू। बाटे घायल अबहीं अस्पतालिया मझार। साथियों, बिरहा गाएं क्या, बजाएं क्या, हाँ। गाने और बजाने का कोई मन नहीं कर रहा है। साथियों के मांग पर आज गाना भी पड़ रहा है। वाह। लेकिन विमान में गुजरात प्रांत के पूर्व सीएम स्वर्गीय विजय रूपानी जी भी बैठे थे। वाह। और जब उनके घर पे जब शोक की खबर पहुंचती है तो परिवार में और उनके चहेते, उनके समाज में भी अफरा तफरी मच जाती है। वाह। रहले सौभाग्यशाली विश्वास कुमार हो। हाँ। एक लड़का, उस लड़के के हिम्मत को दाद देना पड़ेगा। ओहो। चलते विमान में कैसे कूद गया, उसको नहीं मरना था, मालिक को मंजूर नहीं था ये। आज घायल अवस्था में हॉस्पिटल में उस विश्वास कुमार नौजवान का इलाज चल रहा है। वाह। खड़ी के भाव में कहना है। अरे पूरा देश, पूरा देश गम में गा डुबाई भैया। गइल टकराई भइया। कोई नहीं भूली 12 जून वाला दिनवा। अरे 241 के चल गइले परनवा, 200। अरे कैसे अपने के आपन बिसराई भइया, जब जहाज टूटी गइल टकराई भइया। पूरा हिंदुस्तान ही नहीं, पूरे विश्व की आंखें नम हो गई जब 241 यात्रियों की मौत होती है। वाह। और एक यात्री, जिस यात्री का नाम आल्हा में मैं बताया, विश्वास कुमार, आज घायल अवस्था में हॉस्पिटल में भर्ती है, उसका इलाज चल रहा है। वाह। कैसे अपने के आपन बिसराई भइया, जब जहाज टूट गइल टकराई भइया। वाह। लोग कैसे अपने पिता, अपने भाई, अपने बहन, अपने रिश्तेदारों को खोने के बाद कैसे जी रहे हैं। ओहो। आखिरी में छाप की लाइन में कहना है। गुरु गणेश गुरु रामलाल, चंद्रिका गए स्वर्ग सिधार। अरे कथन करे कवि राधे श्याम, भए सुरेंद्र राम आधार हो। जीवन से जीवन डोरी कट गई। अरे मोरे राम, जीवन से जीवन डोरी कट गई। कुंदन सदा निहारे माँ शारद की ओरी, जीवन से जीवन डोरी कट गई।